समधिनिया के बुला दिया, एकदम मिला दिया यार। अरे यार, जब जब कही थी, तू अपन जौन काम से आवा, काम करा, भागा। समधिनिया के मिलवा ना देते। ये बात बताई। अरे बस, चले समधियाने, नहीं तो बच्चीवा हमारे कहे कि बप्पा हमारे अउबे ना भए, खिचड़ी पहुँचाए दी, लखत होए आशा हमारे बेचारी का। चली, का करी, अब ये जाड़ा में पहुँचब जरूरी है। कहूँ जुगाड़ो ना मिलता है, जगह ना खाली मिलती है, कहूँ पेशाब लागी है बहुत जोर। अब कई ली तो चली। उधर जाई तो तबियत सही नहीं तो लागत है। और ये साथ धोतिए में। लागत है दादा, पेशाब वसाब करता है, आज जुगाड़ लाग जाए का? साइकिल वाइकिल लेके जाए। अब तो कुछ जुगाड़ हो ही जाए। No, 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 no. ये तो साइकिलिया हमार कान निका होइ गया। साइकिलिया उठा लेगा कौनो का? चला, झोरवा तो बचा है, झोरवा ले ली। बच्चीवा हमार कहे, "बप्पा साइकिलियो हेरुवाए देहा," पता ना मारा तो ना गए। चली भैया, समधियाने पहुँची। बड़ा नरक है, बुढ़वा का हाल की जाने। ये गांव में लागत है सब चोरे बसा है और बड़ी दशा खराब यह है, का बताई। अब बियाह कइके जौन है बिटियो पहुँचाए देही, तब ओका जाई खिचड़िया दे आई, नहीं तो यह कहे कि जौन है बप्पा हमरे पता ना काव करता है, खिचड़ी में उबे ना भए, काव करी। जल्दी पहुँची, देर होती है। और भैया समधी, का और हाल भैया है? और का हाल है? कैसे पैदल है आता आपदा? का बताई भैया, रस्तवा में भैया जौन है लहू शंका करत रहे। खटियो बैठा तू, का बहुत ठंडी होती है, का करी यहीं बैठा। का बताई भैया, हियाँ ये गौना में बहुत चोर बसा है। कहाँ चोर? हमरे गाँव कहाँ चोर है? अब का बताई भैया, पेशाब करे बैठे, साइकिल न गायब कर दे। का यार, झूठ बोलता, मजाक करा था। मजाक ना करता है, सही में भैया। अरे भाई समधी भाई, ऐसे का करे, झूठ बोलता। अब का बताई, समधिन के कसम तोहरे खात ही कि जौन है वे विश्वास मान। हाँ? हाँ। कहाँ पे है चोरिया भाई? अरे यार, ये कोलिवा पे यार, देशराज के कोलिवा जौन है ना, हाँ, हाँ। वही। अब का बताई, कुछ दिमाग काम ना करता है तना। अरे यार, उधर यार चोर वोर तो ना है ना हमरे गाँव में। और घरे का हाल चाल कैसा है? घरे का हाल चाल भैया सब ठीक है। हम कहेन लाओ यह बच्ची बस मिल ली और खिचड़िया पहुँचाए दी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हम कहे खिचड़िया पहुँचाए दी। हाँ, हाँ, सही है भाई। ओका बिटिवा जौन है आशा लखत यह है। हाँ। कहे के बप्पा उबे ना आए भाई, आज खिचड़ी आए। अरे एकदम जड़ाई का होगा, बहुत दूरी से होता। आ दूरी से का है भैया, ऐसा ही तो देहिया में एकदम जौन है ना, शरीरिया में कफ जमि गा है। हाँ। खांसत खांसत अकच्छ भाई। हाँ। हाँ भैया, का बताई, कुछ समझ में ना आया। अरे, दवाई वाई ले लिया जाए के। दवाई का भाई, बंगाली डॉक्टर खिया दवाई लेहे हैं। हाँ, पंडित खिया से ले होते हैं ना। अरे, पंडित तो दारू बेचत है यार, का करबे। अरे, एक दाईं लेबा, ठीक हो गया बा। हाँ। हाँ। ओका लेहे पे? हाँ। तो बिटिवा में पंडित हैं। बिटिवा मिलाए दिया। अरे, अंदरों में है, आवत हुई है। हाँ। भाई, कहाँ गए रे? आओ जल्दी, आओ, आए तोहरे बाप मिलने। अरे मोरे बाबू। का बा बच्ची बा? कुछो ना बाबू, मोहा लाग रही। हाँ। और तू सुबह उठे ना रहा। हाँ। हम कहेन जाते बहुत मोहानी यही। हाँ। चले किंची बाबू घरे आवाज मिल ली, देखे बार दवाई लगबे करत है। अब मारे ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है, एकदम सब अच्छी है। चला, अच्छी चाहिए। और भले यहाँ पुनः? हाँ, सब ठीक है बाबू। जा पानी वानी लाइके दिया तरा ना वहाँ अपने बाप का, जल्दी जा पानी वानी लाइके दिया इनका। अरे डांटा ना भैया, बच्ची का ओका ओमा का पियास ना लागी है, लेकिन जा बच्ची ले आओ, ले बच्ची खिचड़िया। इन्हें बुढ़ऊ के दे दे खिचड़िया। अरे इनका हमें ले आवा दिया यार, वे का करिए खिचड़ी उचड़ी। हाँ? जाए हम पनिया फिर ले आए बाबू। हाँ, हाँ, पनिया ले आओ बच्ची तो। जड़ात है यार। जड़ात तो है भैया समधी, का बताई। अरे यार, बहुत जड़ात है, काव करो, कैसे आई यार, किसने पहुंच गया। काव करी, और समधिनिया ना देखाती है हो? अरे यार, समधिन होइहैं, घर में सोत होइहैं, तू हमसे मतलब आए, समधिन से मतलब आए, अरे बताओ। यार, समधिनिया से आवा है ततनी दूर से, तो समधिनिया से तो मिल ली। अरे यार, हमसे मिल रहा, जान लिया, सबसे मिल रहा। हाँ? हाँ। तो समधिनिया से मतलब मिलौबा ना है? यार, तू अपने काम से आवा, अपन काम करत। अच्छा, ठीक है, ओमा का है। का बिटिया आए के नौता दे दा, अपन नौता दिया, सीधे जाओ का। अब का बताई भैया? का बताओ, का बताओ, जौन का बताओ, कोई ना बता दिया। एक है तो फूंक देते, बरते नहीं, उठा के फेंक देते हैं यार, इतना धुइहल लागत है। इधर बैठ आँख जा। फूट जाती है। इधर बैठ जा। हाँ, अब सही बा? हाँ, अब सही बा। लागत है समधिनियो के दर्शन न होए, वही चक्कर में बउबो भयन, बिटियो के सिर्फ एक तू रहा है। काव करी, कुछ दिमाग काम ना करता है। और पनिया पी ले, देखी पूछे समधी से कि जना हो सकत मिलाइन दिए, कुछ बातें चीत होइ जात है, जरा गदगद होइ जात। बुढ़ापी बेरा हमारो जिंदगी तर जात। लिया बाबू, पनिया पी लिया। चलिए, कुछ हम खाए वाला बना दी, खाए वाला है तो जाया। ठीक है बचवा। ये पानी वानी पिया थे? अब पानी यहाँ बाप है, दे दी भाई पिए वही का। वो पानी वानी लाई पियावत जाए, कोई बना बना दी खाए तो खा लिया जाए बाबू, हैं? या है। का बाबू? अरे कहा थी ना दलिया है, चौरा ना, ना कुछ है ये ना, ना, ऐसे भगा दिया। बाप है, हम कैसे भगा दे, तू ही भगावा। भगाओ, हियाँ नहीं, हियाँ का मिले का है? हमका आप गोहरान बाबू, हम जाते घरे रहब। हाँ। और अपन घास वास छोले चली गए। हाँ, जा फिर, तू जा। ठीक है, हम जाते। समधिनिया ना दिखाती है। कहो समधी। हाँ यार। समधिनिया के बुला दिया, एकदम मिला दिया यार। अरे यार, जब जब कहे कि तू अपन जौन काम से आवा, काम करा, भागा। बड़ी दशा खराब यह है। ये तो टीबी के हमारे यहाँ खा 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 करे। अरे यार, टीबी का टीबी, तो हम भाई वीसीआर देख के आवत है। मैं तो और समधिनिया मिलवा ना देते हैं। एक बात बताई, अरे बस, समधिनिया, समधिनिया, अरे यार।